बहिनी, तू ही बतौती हो। भौजी कहूँ विद्या पढ़े खाए, जीरा हींग का तड़का लगा के बनाए डारो। ओ जो के जाने मैगिया मिठाहा बनावे जिज्जी, तब कैसे हींग और जीरा डरिहैं, बड़ी गुनी बनत ही। कहो जिज्जी, के जाने मैगिया मा दूध ऊध डार के मिठाहा बनावे चाहो तू, तो ये कहत ही जीरा हींग का तड़का लगाओ। दतुलो बहिनी गजब ही। अरे भौजी, कह दो ललका भौजी का, ननखरहा बनाओ तो हींग और जीरा उरा तड़का लगा दियो, और तो कि अगर मैगिया मिठाहा बनावे चाहो तो जनते हो चीनी परी दूध परी। अब हत तोरे के मैगिया हल्का हल्का ननखार होत हरिया, पैकेटिया खोल के एक दाई चीखे रहनी, तो मैगिया मा नून सौना रहत है। हाँ सही कही जिज्जी, वही मा मसाला रहत है अंदर मा पाउच मा। तब भौजी क्लियर होइगे कि ननखरहे बनत है। आ जिज्जी तू टराई मारो, होइ सकत है मिठाहो बन जाए, कोनो ऐसन ना है कि ना बन सकत है। हाँ तब और करिया ललकी कहूँ अपने मन का है मैगिया, जैसन बनाई तैसन बनी हूँ। नीक का बनाया जिज्जी, नाई तो दादा तोहरे झिनकवा जौन टिनटिनिया है। अरे कार्य अपने जान नीका बनैबा। बनाओ भौजी, बनाओ के बाद तनिक भर पाता पर एक ठो दे दे, हम चीख ली, नीक बना है कि नाई तो बताए तुहे तस। बैठी जा हो दतुला बहिनी, तुहू जिज्जी बनाए ले तब चला जाए। भौजी ना बना पाओ तो कोयली बोलाए लाई, बनाई दिए, केनू जानत ही हुए। चुपाई मारो कोयली टोयली का, जौन करत ही अपन कामों का करे दियो। हाँ, अब पहुँचता का भुआए लागी कि हमसे मैगी बनवावे लागी। हे ललकी, एक दाई जब अपने सखी के यहाँ गए रहन, तो तोका लइके गए रहन, तो बनाई के दिहे नाई रही मैगिया खाए करिया, तो वहाँ तो धनिया पत्ता वाता छोड़े रही रिया गुदरी उदरी। तो बनाओ जिज्जी, वैसे बनाओ ना। तो कहाँ रे गुदरी उदरी है ये ना है, कैसे बनाई दी? अब बनाओ भौजी, ढेर टिटी मना करब, सोठे भोठे राम भरोसे जैसे बन जाए कुल निक लागी। ये तो दलिदरिनिया सोचत यहाँ हाली चीखे मिल जाए। एक पाकिट बनाई रे कि दुई? अजाव जिज्जी, जौन मेरा बात करती हो दादा। अरे तीनों पाकिटिया बनाओ, तब खाए भरे खोई। करिया ललकी, तीनों पाकिटिया बनाई दी रे, फूल के कहत एक कराही भर के हुआ था। तीनों पाकिट बनैबू भौजी तो लड़के झगड़ा नहीं करिहे, कुल पाए जइहे थोर थोर, नहीं तो घटिया आई। हाँ, हमारे जिज्जी तीनों बनाओ। दुई ललचैन पाले परी, एक दखिनहिया, एक दतुला। बना डारो हो जिज्जी तीनों, का करबू? थोरे कलक छुआई धै देबू ना, त फिन कहियो झिनकुआ तुहा परेशान करी, बनाओ, बनाओ। वो सक्का लगे छुट्टी पा जाबू, कह दियो वराई गए। हे हाँ रे, अगर एको पाकिट धै देबई, त फिन से लासा लगायू कि बनाओ अम्मा, बनाओ अम्मा। अवस कह देबो वरान हा बनाई है। का करी रे, पकिटिया चीर के पहले भियाई दी पानी मा। सोची था पकिटिया खोल के पानी मा भियाई दी, तो के करहिया मा तेल वेल डार के छौंकी, तो केन हाली होई जाए। पनिया भियाई तो गली जाई हाली करे। अ जिज्जी बाऊ हमसे ना पूछो, नहीं बाद मा कुछ गड़बड़ाई उड़बड़ाई तो यह काबू की ललका गुनी बनी रही। करिया दखिनहिया, अच्छा पहले पनिया मा भियाई देबा तो हाली नहीं होई जाए जब छौंकब करहिया मा। अ जिज्जी हमसे का पूछत ही अनाड़ी मनई से, अब हाथ तरिया के कोनो कुछ कहता ही नहीं। कहो दतुला बहिनी, अच्छा पकिटिया चीर के मैगिया भियाई दी पनिया मा, तो छौंकी भूजी बदिया मा तो जल्दी नहीं होई जाई। भौजी बाद मा हमहू के लगा सकत हियो कि दतुला बहिनी चौपट कराई दी। हे तो जब सभे डराती हो दादा, क्यों बीचे मा नाई परा चाहती हो, रह दो हम बनैबे नाई करब। संझा के झिनको बप्पा आई हैं तो कह देबे यूट्यूब खोलो, वही यूट्यूब पे मा देख देख बनाई। हे जिज्जी का, तू तो जान पर तो कवने ऐसा उ करे खा दादा बनौती हूँ नाई। देखा, सोचती बन जाए, खाए के मिला हम्मा कैसो, चाहे हमार चौपटा हो जाए। बहिनी हम संझक बनाइब हो, यूट्यूब पे मा देखी के, जब अइहें झिनको बप्पा तब। खेल दिही दाव, नाई बनावा चाहती। सोचे रहन बनौती तो थोड़े क अपने सोलनिया करती है जाइत। अब भैया का इंतजारी करबू भौजी। सभाई अपने आप का होशियार बनती हन, हम होशियारी लगाए लिहन, बढ़िया बहाना मारन। हम्मे तो लागत है भौजी तोहरे बनावे आवत है, जानबूझ के नौटंकी करती हो कि केहू का दिया के ना पड़े खाए के। हाय रे दादा, दतुली बड़ी बुझैया नंदी बा हमार। अजाओ बहिनी मनिया, तू तो औरो जान परत है पैदाइशी मैगिया बनावत रहन नहीं। आधा उमिर बीत गा है तब मैगी का फैशन चला है। वह दल भरी पूरी, सहिना, फरा, ये कुल जाना जात है। ये कुल दादा टिटी महा चीज नाई जाना जात रहा। और जब नाई जानी था बहिनी, तो जबरदस्ती बना तुहा खवाई दी। तू तो सोचती हो कि हमें मिल जाए, चाहे निक बने चाहे बेकार। चुपाई मारी मारी जाती जाओ सब है। झिनकुआ के बप्पा संझा कही है, यूट्यूब पर मा खोलाई के बनैबे तब खाई लिहो। अलाओ जिज्जी, तेलक तड़का लगाई का? उ तेलक नाई, तेला मा प्याज के तड़का लगाई का? और नून डार दी, और मसाला भुरभुराई दी, और पानी डार के तोप दी, होई जाए। चलो खाई लिया जा तनिक तनिक। तू ना कह पाओ, लाओ हम ही कह दी। और सही कही था जिज्जी, ऐसे बनत होई। काहे से कि जब पैकेटिया चीरो और मैगिया चीखो तो कहत ही तनिक तनिक नून खार रहत है, तो एकर मतलब नून परी। अपनो दिमागवा तनी लगाओ जिज्जी। हाँ, सही कहत ही ललका भौजी। और हमा मसाला होत है, तो एकर मतलब मसाला परी। सही हमारा जिज्जी, टराई मारो, मारे के चाही। और देखा सब कितनी होशियार है, तीन तीन पाकेट चली खर्चा करी, एक पाकेट बनाई बेरान अपने झिनकुआ भरक फाट परी ही, सबके जीभ लपलपात है। चलकिया लगाई चाहे जौन होए। हे बहिनी, रहे दो दादा, तनी कह बिगड़ जाए तो झिनकुआ के बप्पा बहुत बोली है। एक पकेटिया फैमिली पाकेट ला है बड़का जौन बोला है। और बहिनी, वो जौन मेर मनई है दादा, वन्ना खूब नीक का टेस्टी टेस्टी चाही। हे अब आओ तब रहे दे जिज्जी, नाहीं दादा बड़े जने से यह कह देबू ललका बघरवाए दिही अपना खाए चक्कर में, कहे बनाओ बनाओ। हाँ बाऊ, जब बड़े जनक बात बीचे में आई गा है, वनहू खाबे रहे बनवा के जिज्जी तुहसे, तो दादा रहे दे ना, हमरो नाव लागी वही में। रहे दे हो भौजी, नहीं तो भैया तो दादा हम्मा औरो बोलिहैं, यह कहिहैं कि दतुली अपने चक्कर में रही हुई। ठीक है, बहाना मार ले गए। सोचत रही सब फ्री फंड में खाए का मिल जाए। हाँ तो बहिनी, यह कुल बात है दादा, नाई बना पाइबा है, तब पूछ पूछ देख देख यूट्यूब पे मा बनाइबा। नाई तो बहिनी तनिको खराब हो जाए तो बहुते बोलिहैं। रहे दो जिज्जी, तब हम जाई थे दादा काम धाम देखे आपन। रहे दो दादा, ना बघारो, ना तार लड़िको टिनटिन यहाँ मर दो। बची गए दादा, 15-15 रुपए के बजरिया में तनिक तनिक दिया था कुल। अब छक्का छोड़ के तीन तीन पाकिट बनाए खाती सब है। जाई दादा, हटाई लिया से कराही वराही अब।